भगवान जाने राम जाने कहत है, इतना तेज हवैया लागत है, आ ठंडी, ठंडी के मारे जीव चल जाता बाटे दादा हमार। हाँ, लागत है कि ई ठंडी में अबकी त हम मुआई जाब। हाँ, ई गर्मी होत आखिर ना, त इतना नेक, इतना सुगंध, इतना ठंडा हवा ना बहाता है। अरे ठंडी हो त ठंडा ठंडा हवैया बहाता बाटा है। लाओ देखी, पतोहिया कहत रही बजारे जाबे, अब बजारे जाते त उन्हन से एक ठो चीज मंगाए के रहा, मंगाए ली हमहू, बुलाई त उन्हन के। ए दुलहिन, दुलहिन, ये मोटका दुलहिन, छोटका दुलहिन, ये मझला दुलहिन, कहाँ है तीनों लोग? देखत हो भैया, बाबू, बहिनी लोग, देखत हो, हाँ? देखत हो? अब बुलावे पर तबे, तबे हमरे गुस्सा लागत है। अब देखत हो कितना बुलावत है नतैयन के लोग कि लाओ झूठो एक ठो आवाजिया निकाल दी का बूढ़ा, हाँ? देखत हो, तबे गुस्सा लागत है हम, हाँ, ऐसा नाहीं लागत है। और जब गुस्सा लागत है तो इनके लोग कहिए बूढ़ा बहुत गुस्सा करत ही, बूढ़ा हई करत ही, गरियावत ही, हाँ, यस करत ही, वस करत ही, हाँ, तब नाहीं, हाँ। अरे ओकरे दिन हम, ओकरे लिए ना हम बूढ़ा ही हो जाती ना, बुरा हो जाती ना हम। आ हमार बतिया इनके लोग एक तरह नाहीं मनती ना, हमार बतिया सुने के नाहीं राजी रहतिन कि लाओ सुन ली, हाँ। का रे काना घरा है कि नाहीं है रे, हाँ? सुन नाहीं पावत हमार बतिया, यहाँ होतू कि नाहीं होतू कि चली गई चुप्पे चापे बजारे, हाँ? का बात बाटे बूढ़ा, वो का चिल्लाए जाते हो? अरे सपरत है, सपर ली पहला हमरे लोग, हाँ? का कुछ चाही का, पानी वानी, खाना ना चाही का बूढ़ा, भूख लग गया, हाँ? अब जब भूख पूछत रहन बूढ़ा खाना खाबू तब नाहीं भूख लाग रहा, जैसे हमें लोग सपरे लागेन वैसे भूख लग गई अन्ने। अरे नाहीं दुलहिन, भूख नाहीं लाग बाटे, तोहर लोग के बजारे जात हऊ ना, तो एक ठो चीज हमहू मंगाए के रहा, सुन ले तू का मंगाए के रहा। अरे बूढ़ा रुक जा, आई थे बाहर वा सपर के, हाँ, तब बताई दू का लावे के बाटे। राम जाने भगवान जाने, बूढ़े के मारे तो कौनो चीज सपरा नाहीं मिलत है, कच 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 लगाए रहत ही, हाँ, जीव जर जात है इनसे। हाँ, नहीं का, एक बार बता दू का, का हुआ लगा रे, पतोहिया, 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 दई दे, हई दई दे, हऊ दई दे, हई दई दे, हाँ, मार जाने। एकदम कच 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 कह रहा है दिमाग को, हमार तो राम जाने इनसे कचाई गया बाटे जियरा, हाँ। बोला बूढ़ा, का लावे के बाटे जौन चिल्लाए जात रहू? बोला अब, आई गए तोहरे सामने। ये दुलहिन, कहत रहे ना कि जात हो बजरिया, तो काहे ना हमरे खातिर एक ठो चप्पल लई आवतू, हाँ? का कहत हऊ? लईबू चप्पलवा? अब का कह सकत हन बूढ़ा, नाई लावे के मन रही तब तो लाइब, जौन कही देहू। हाँ? का कहत हऊ दुलहिन, सुन नाई पाइन, फिर से कहत? कुछ नहीं अम्मा हुआ। और कुछ चाहिए अम्मा? और कुछ चाहिए तो बताई दिया, लई आइब। हाँ अम्मा, बताए ना दियो तो, जौन कुछ लावे के होई लई आइब, बताई दे, कुछ खाए पिए के लायक बाटे कि कुछ लिपस्टिक लाली लगाए के बाटे? अरे नाई दुलहिन, जनबे करत है, हम कुल नाई लगावती ना। एक ठो चप्पल नाई रहा, उहे चप्पल वाला ही होते, ठीक है? ठीक बाटे बूढ़ा हुआ, अब चली था, हाँ, काहे कि जल्दी आउब तो बाटे। हाँ, हाँ, दुलहिन जाओ, और नीके चप्पल लेके आओ दुलहिन, हाँ, कि कहूँ जाई आई तो पहिन वहिन ली, हाँ। अरे ठीक बाटे बूढ़ा, ऐसन चप्पल लाइब, ऐसन चप्पल लाइब कि ना, ओका पहिन के तो चलबू ना, तो हाथ चाल पे मरी, चाल पे, हाँ। अरे वही भैया, तो तुम बूढ़ा उड़े लगी है, दादा उड़े लगी है। और तब मने कहा नहीं, हाँ, बूढ़ा, ये इतना सुंदर तोड़ी है नहीं। हाँ? वो देखा दादा, अपने तीनों, दोनों जेठानी देवरानी ना छेड़ा वड़ा, हाँ, और हमें छेड़े के कोशिश ना करो, ठीक है? हम बूढ़ा होई था, नंदर और भौजाई ना आई हुई जन हमसे छेड़ मजाक करत हो। ठीक है बूढ़ा, जाई था। का हो बनवारी क अम्मा, का हाल चाल बाटे? और बताओ, कुल ठीक बाटे? हाँ, हाँ, चटकीला बहिनी, कुल ठीक बाटे। अब तू नहीं आवा, बैठा। अरे उ काम रहा थोड़ा सा थारे पतोहियन से ना, तो उहे मिले आए रहे ने। अरे चटकीला लेट कइ दिहू, थोड़ा देर पहिले आए होतू ना, तो उन्हन कास मिलहु जातिन, हाँ। उन्हन गइन बजारे अब, हाँ, और कम से कम 2-3 घंटा लगबे करी, हाँ। अरे तोहरे पतोहियन से काम रहा है अम्मा, अब का करी, अब लाओ बैठे जाई 2-3 मिनट ले। अब आओ तू नाई, आओ चटकीला, बैठ तू नाई दादा, बैठो आओ। और अम्मा, और बताओ, बिटिया डेन से बात होत है कि नाई होत है? अरे होत है कब्बो कब्बो, मने बेचारिन के वैसे नाई फुर्सत रहत है फोन करे के काम दूत के आगे, हाँ। जब मौका मिला था तब फोन करत हन उन्हें, हाँ। और जब मौका मिला तो फोन करत हन तब बतुआत हन हम, हाँ। ए चटकीला, तोहरे अम्मा के नाई देखिन बहुत दिन होइ गए, नाई हरियन आवत नहीं बतुआत रही। अरे काकी नाई जानू, अम्मा गए हैं शादी में, उनके सहेली के ना बिटिया के शादी रहा तो वहीं गए हैं। उनके सहेली बहुत प्यार से बुलाए रही, हाँ, कहीं कि आइ जाओ सखी, आइ जाओ, बहुत दिन बाद तुम्हें बुलाए है, तोहरे बिटिया के शादी में आए रही ना, तू हमरे बिटिया के शादी में आ जाओ, तो अम्मा कैसे मना कह पाए हमार अम्मा ना, ई नाते चली गया, हाँ। यही तो करी, इतना प्यार से बुलाए रही हुए है। ए अम्मा, तुम चली तबे नाई है, लागत है तारे तीनों पतोहिए। हाँ, चली थे काहे कि बहुत देर होत बाटे, आ साजो नचात बाटे, खाना वाना बनाए बाटे ना, तो जाई तैयारियां कैली। अबे आए थोड़ा देर बाद, हाँ। ठीक है, जा तू नहीं जा बहिनी। जाई हम खेतवा देखी आई। हाँ, या तो अम्मा हइये नाई है दादा। हम जाई पूरे दिन साड़ी ओड़ी उ नइका उतार के तुरंते जाई अम्मा चप्पलवे दई आई, लेकिन ये अम्मा दिखाई ना देत है, का चप्पलवा दियो ना। लागत है गए हैं खेते वते में, हाँ, आ जाई तो घरा में, अब 2-3 मिनट फिर आई था। ये दुलहिनिया, दुलहिनिया रे, कौनो है घरा में? आए कि नहीं आए अबहीं तक बजरिया से? अरे अम्मा, बजरिया से कान का आई ना, हले तार चप्पलवा लाई था, हले देखो हुआ था तारा। लाओ देख ली दुलहिन, चप्पलवा पहिन ली, लाओ। हले अम्मा, देख लिया। चप्पलवा तो देखम बड़ा नीक लागत बाटे। हाँ। नीक कैसे ना रहे अम्मा, आखिर हमरा तीनों जने पसंद करे है तार चप्पल, तो नीक कैसे ना रहे अम्मा वो? नीक के मतलब ना बा दुलहिन, अबे देखी आइबा करी हमरा कि नाई आई। अब फिर चप्पल के हमें तार लोग लावे का, तो जैसे बच्चा चप्पल लाए है ना, घुसते नाई बाटे हमरे पैरवा में, हाँ, पहले के चप्पल ले ढंग नाई बाटे। मने ढंग सहूर सिखाए हैं तारे माई बाप लोग कि नाई सिखाए हैं ना, मने वो देखा था ना, समान होई के इनके लोग अपने दो दो तीन तीन लड़कन के माई बनी है और अबे तक चप्पल ले ढंग नाई बाटे कि बूढ़ा के कौन में चप्पल आई, कौन में चप्पल नाई आई, हाँ। ये बूढ़ा, पहले हमें बताओ तो, दिन भर जब बैठी रहबो खटिया पे पैर लटकाए के और सूती रहबो तो फूली नाई गोड़, हाँ, फूली नाई? अरे तहरे एकदम फिट ये चप्पल आ जाता जब पैरवा तहर ना फूला होता, पैर फुलाए फुलाए बैठ बैठ के, अरे कहिया चप्पल नाई आवत बाटा, हाँ। और जो काम करते ये हर बार के टहर गए ना, ये चप्पलवा एकदम आसानी से आ जाता, हाँ, एकदम फिट आ जाता, रही लिए चप्पलवा बनाई रहत काबू, हाँ। अपन गलती तो दिहे नाई, ये हर बार सिर्फ पैर लटका लटका बैठा रही है, हाँ, कि पैरा फूल जाए। अब देखा ला तो मोटका धला कहूँ हमसे, हाँ, लड़के रखा है या कहाँ है रे? अनंत का बोला, अनंत का बोला, अनंत का डांटी, हाँ, बहुत ज्यादा इनका लोग मन मन हो गया है, हाँ, बाजारे जइहाँ, सहूर हैया नहीं बा बाजार करे का, बाजारे जइहाँ सिर्फ, हाँ, लचकत लचकत। अरे, एक तरह के ना, कम से कम महीना में तो 10 बार तो बजरवा जात होबे तन्ने, हाँ। ये लड़की देख नहीं है, कहाँ है रे, कहाँ है कनाना, कहाँ है रे, कहाँ, यहाँ, यहाँ। का बा बूढ़ा? कैसन गोहार के आवाज आवत बाटे? कौनो काम है का? हमरे लगे बुलाऊ है। काहे गुस्सान है बूढ़ा हो? हाँ बूढ़ा, का बा? काहे गुस्सान है बूढ़ा हो? कौनो गलती होइ गई हमरे लग से? गलती कहत हो, गलती? अरे गुनाह करे हो तोहरे लोग, गुनाह। मने चप्पल लाए हो, तीन तीन लोग गे रही ना, तब बित्ती भर लड़का खत्ती हमरे चप्पल लेके आए हो। हम लड़का दिखात है तुम्हें? हमार पैरवा छोट छोट बाटे का? हमार पैरवा पातर के बाटे? अरे मोट चप्पल लाए होती देख का, थोड़ा बड़ा चप्पल लाए होती, ई तो हमरे घुसते नाई बाटे। एका पहन के जो थोड़ा देर चल जाओ ना, हमार गोड़वा फाट जाई, फाट, हाँ, दर्द के मारे। अरे बूढ़ा, कौनो एकदम चिल्लाए गुस्साए वाली कौनो बात बाटे, हाँ? अरे फेर होती चप्पल और दूसर आ जाई, एकदम का कलेश मचावत हो बूढ़ा हो, करकच करत है, झगड़ा करत है। हम झगड़ा करत है, हम कलेश मचावत हो कि तारे लोग दुनो जने कलेश मचावत हो, तीनों जने, हाँ? तारे लोग कलेश मचावत, अरे जानबूझ के, हाँ, अरे जानबूझ के हमार सामान तनन ऐसे लावत है, हाँ, हाँ, बिना फेरा या बिना फेरा या बिना दोबारा लेवे ना, हमरे चीज तो है ढंग के नाई लावत कौनो चीज, हाँ, जब भी देखा थी तबे खराब चीज लावत है हमरे लिए तन्ने। लड़का जीजी, तू चुप नाई रह तू दादा, जब तू ना इमन बूढ़ा के क्रोध चढ़ाव, क्रोध, हाँ, जैसे इनके क्रोधवा शांत आई, वैसे इनसे कहा जाए, ठीक है? अब बोल ले जितना बोला खाए ना, हाँ, नहीं का।